अरे काका, जय राम। जय राम, जय राम। आई गयो? हाँ, हम पहिलेन बैठा हन। बैठा हो। यह लड़कवा हुआ है? हाँ। ये कौन में बैठा था? अरे, बैठ गा, बाज गा होई कुछु। जैसे काका हम तुहका कहेन ना कि लड़का एक नंबर चाही सकल सूरत में यहाँ, और मने नजर देखो, एकदम चापा परा है, सकल सूरत देखो। हाँ, सकल सूरत ठीक है, और नजर के तेज लड़का। अब तू ही बताई दो भैया, नजर के तेज कितना तोहरे देखात है, सोचत है कि चश्मा लगाए हो ना। अरे भैया, जितना सब दिन में देखत हो, उतना हम रतिया में देखित। ये का हो, हमें तो लागत है लड़कवा काना है। अरे जितना देखो राती में सबे टार्च लेके निकसत है ना, ई बिना टार्च में पेल पहुंच जात है। यार काका। का हो? हमें अबही एक चीज का डाउट लागत है यार लड़का के ऊपर। किस डाउट लागत है एक यार? परीक्षण और करब। तो जल्दी करो भैया, जौन करे। जैसे भैया, ई तोहरे सामने का खड़ा है? तो तोहार भौजी। कानी कोना लड़का से शादी करवाइबो? कौन मारिस हमरे? अरे यार, चलो यार।